रामा, सबेर तो होइ गए, सोइ गए ना, आँख लाग गए, सपना देखत रहन। कहाँ गए कलुआ? अब कलुआ यहाँ कहूँ खेलत होए, सुबह नहीं उठा है वो। चाय वाय बनाए रहे, ओकर मामी पीस है, ओकरे बाद कहूँ यहीं बगिया कलमिया गा है। फोन तो नाहीं किहे रहे झिनकू बप्पा? नाहीं, फोन वोन तो नाहीं किहे रहे बच्चे, लेकिन हो सकत है करे अबे फोन फान। लेकिन एक बात जान लियो अम्मा, फोन अगर उनके आइ गए तो पट्टे गारी दिए के बाटे जानियो, और दुआरे पाइ गए तो भगाइ दिए के हवन है। अरे नाहीं बच्चे, हमें नाहीं करब चाही। एक ठो दामाद है, का ससुर हैं भला। नाहीं अम्मा, खबरदार है ना, दहिजरू पुतहु के ना भगवती माई लइके चली जाए, जतना हम करेन इनके साथे ना, यतना ही हम एकदम पूछी में बांधे घूमत है। पहुँच कहिया हम ही घर दुआर बहिरे और खेती बारी कुल सिरजे लागेन, वतना ही कुछ छुट्टी पावत चला गए। हे बड़की अम्मा, हे बड़की अम्मा। का हुआ ये? बड़के बप्पा आवत है, सुखे काका आवत है, ललका काकी और मम्मी सब लोग आवत हैं। कहाँ रे, कहाँ? हम पोखरवा देख के आए हैं, ठीक है, वही चौराहा के पहुँचा है। आवे आज हैजा कटऊ आवे, आज जवन बवाला करब, जवन बवाला करब, केनहू का जनिहैं, इनका मन माथुर होइ जाई। हमें तो लागत है ना बच्चे, कि गलतियाँ तोहरे हैं, तबे पहुनवा बोलत है। काहे से जब तक यहाँ इतने देर तक सोवत है, तो का नकुना बाजत है, तो घरा कितने देर तक सोवत है, कुछ कमाओ माओ करत है कि नहीं? अब इहे हुए अम्मा, इहे हुए, तुहू का हमरे में गलतियाँ नजर आवत बाटे। अब यह रहन, निश्चिंत रहन, अब तोहरे लगे रहन तो सोए गए इतना देर तक। अब घरा रही तो हमरे घर सताई सताए रहत है कि नहीं सताए रहत है? वो सोई थे, 3-4 बजे उठ जाई थे। भैया, एतना झूठ। बड़के बप्पा के देखी थे सबेरे उठ के मुहारा दुआरा बहारत है, चौवा चांगर बर्तन वर्तन माजत है। ये ना कहियो ना देखे नहीं कि सबेरे उठ जाए। हाँ, उठत ही सबेरे, खाली बड़के बप्पा के जगावे खातिर। कलवा का फुसुर फुसुर किया है रे? तै तो नहीं कुछ कान भरे हैं इनके। देखियो नानी, देखियो, सुनियो, हम तोहार कान भर दिहन। अच्छा, ये बताओ, पहुना का फोन वोन ना आए रहा? हम फोन बंद करे हई। हाँ। ठीक है बच्चा, पहुना का आवे दिया, वही गलती निकाल करबे, फटकार दे देबे। वो तो हर मामले में मान जात है बेचारा। हाँ। लेकिन एक बात है बच्चा, मनावे चाहे महीना में 10 बेर आओ, लेकिन रिसिया के ना आओ बच्चा, काहे से हमारा बेइज्जती हुआ था और तोहरा बेइज्जती हुआ था यहाँ। हमरहू घरे दो ठो ढेरिया पतोहिया हैं। बड़की जिज्जी। हाँ, ललका दखिनहा, तोहरे सब दोनों जनी कैसे आई गयू? जाओ हमारे जिज्जी, जाओ जिज्जी, मारी तू हमरे सबका यस परेशान कइ दिहू कि काव बताई। अरे हमरे सब तोहरे बिना तना बेगाना रहन ना कि काव कही। देखो दखिनहा, बात तोहरे सबके नाई रही जानू। जौन मेर झिनकू के बप्पा झगड़ा करत रहे, जौन मेर झगड़ा करत रहे कि काव बताई। अब गुस्सा हमरे इतना तेज लाग रहा कि या तो कहूँ ताल पोखरा ले लीत मर जाइत, और या तो नैहरे चली आइत। फिर सोचन कि अच्छा चलो, एक ठो लड़िका है, कलुआ है, केहन कुल का करिहैं, बेगाना रहिहैं, तब हम कहेन चलो नैहर में चला चली। अच्छा जीजी देखो, चलो घरे, ठीक है, रिसिया उसिया नहीं, चाहे झगड़ा करो, मार करो, फौजदारी करो, भगाओ घर से, लेकिन अपना ना घुसुक के जाओ कहूँ। देखो बच्चे, हमार कहे का मतलब है कि झगड़ा लड़ाई ना करो, परिवार हुआ, परिवार के साथे खुशी मनावे रहो। हमें देखो, हम कितना दुख झेल ढारन, तोरे बप्पा के साथे कितना झगड़ा लड़ाई करत रहे, मारत पीटत रहे, लेकिन हम कबो नहीं नैहरे गएन कि कबो चली जाई। और ना अपने भैया या केहू के बोलायन, अपने नैहरे के बड़वार के हम कबो नहीं कहन अपने ससुरारी। जानियो, काहे से ससुराल वालन को सास ससुर हुए, आदमी हुए, अपने आप का हिनैती लागत तो और गुस्सा आता है। जानियो, तब जहाँ तक हुआ ससुरारी महिया नैहरे के बड़वार के कबो नहीं करे के चाही। अब जैसे ससुराल वाले सास ससुर आदमी जैसे राखें, वैसे रहो। ई ना कहो कि हम तहार बात नहीं मानब, तहार कहा नहीं करबे, कुछ नहीं। जितना कहे उतना कह जाओ सास ससुर से कि अम्मा हम तो जितना कहबो उतना करब। आदमी से कहो जितना कहबो उतना करब हम। ठीक है, आदमियों खुश, अरे वो खुश नहीं, तोहरे बस में हो गए, जौन कहबो तवन करिहैं। नानी, हम सुने ना कि तोहरे नैहरा वाले तुम्हें पूछते ही नहीं रहे, तो जाबो कहाँ? हाँ, देखो हमार बड़का दादा आइ गए, नहीं कुल जाने तो रहे। हाँ, हाँ, सही बात है अम्मा, वो तो अब देखो अम्मा, तोहरे सब पुरखा पुरनिया हो, कुल जानत ही हो। ठीक है अम्मा, जब हम ही गलती करे है, वो कोनो गलतिये नहीं करे, तो ठीक है, मर जाब, लेकिन तोहरे घरे नहीं आइब। देखो बच्चा, ऐसन कुछ ना सोचो, ठीक, तू हमार बिटिया हो, आ तोहरे लिए ई घर हमेशा खुला रही जानू, भले ब्याह गवन कइ के भेज दे, लेकिन हम तो यह चाहब ना कि हमरे बिटिया का नैहरो बना रहे, ससुररियो बना रहे। सुखवा, तनी जा अंदरवा देख का होत है, बहुत ज्यादा गुस्सान उस्सान तो नाहीं, मोटकी चढ़ा बढ़ाए तो नाहीं दीस अपने माई का। फिर देख माहौल देख तब बताओ तब हम आई। निरहू भैया, हम जाई अंदरवा, वहाँ माहौल पहिले से गरम हुए, तो का कही कुछ समझ में नाहीं आवत है। कही बहरवा बैठा है कि देख के चला आई खाली। अबे नहीं, नहीं, पहिले ना कहे बहरवा बैठा है, पहिले कहे अभी दूरे है, उनके मोटरसाइकिल में हवा कम रहा तो मजे मजे ढकेलत आए है, यही मेर बताए। और चुप्पे से निकल आए तो हमें बताओ माहौल कैसा है। अगर माहौल गरम हुआ तो हम गाँव के बहरे जाके बैठब वहीं उनके दुकानी पर यहाँ चाय के, जब ठंड हो जाए तब फोन के तब आई। जा पहिले माहौल देख, पहिले ना कहे बैठा है यहीं। तब निरहू भैया, जब एतना डेरात हो तो ऐसन करमवै काहे करत हो कि भौजी रिसिया के भागे? अरे जौन कहाँ तौन चुपाई मार के तू कई दिन करो। अबे कमीना सारे, मेहरारू का जिंदगी में खुश राख पाइबो? ओका रिसियाए के झगड़ा करे के तो झगड़ा करी और रिसियाई, समझो? मेहरारू खुश ना राख पाइबो। तू सोचो कि हम कुछ बोली ना तो खुश रही, बोलबो नहीं, मेहरारू कही मुँहा काहे भकुआए बैठा हो, का होई गए? और ज्यादा बोलबो हंसत अइबो तो कहबो के दीदी माई मिल गई हंसत हो। कौनो चीज में फुर्सत ना है, ज्यादा ज्ञान ना बघारता है। तो भैया हमहू नाई जाब, हाँ नहीं के। निरहू भैया, मेहरारू हमरहू है, लेकिन ये समस्या तो नाई है हमरे हियाँ। अब तै नाई समझबे ना, सबके गाय मर कही थोड़े हुआ थी, केहू के सुतारो हुआ थी, लड़के खेलत नाई बोलती, और केहू के जौन खूंटा तुरा के मारत हिन कि काव कही। तो ये अपन अपन किस्मत है भैया, करम कमाई है, काव कही। अम्मा पाए लागी। हाँ रे पहुना, ए बहरवा काहे बैठा, अंदरवा काहे नहीं आयो? अम्मा पाए लागी। खुश रहो भैया, जाओ नीके रहो। अम्मा आई है ना, अब अउते है तो तनी हाफा लाग गया रहा, तो हम कहा बैठ के सुस्ताई लेई। अरे भैया, पैदल आयो हो कि साइकिल से आयो हो कि पहुँचते हाँफ गयो? नाई, नाई अम्मा, हमरे मोटरसाइकिलिया के पीछे बैठ के आए हैं। तब का थक गया भैया? अरे अम्मा, एका सुखवा सारे पकड़े रही पीछवा से कि उड़ ना जाए, जोरे जोरे मोटरसाइकिलिया चलावत रहा, बैरिया ढेर कुल्ले लागे, ऐसे हाँफ गए हैं का पकड़े पकड़े। अब निरहू भैया अपन घबराहट छिपावे के मारा रहाई दियो, झूठ बोले कहिया कि हाँफ गयो है करे नाते। बप्पा, आ गयो? तहीं सारे सथवे चलाए रहे का रे? तबे तो हेरे मिलत नहीं रहे थे गौवा मा। बड़के बप्पा, हम आए रहन ना कि बड़की अम्मा कहूँ रास्ता ना भुलाई जाए, तो हम रास्ता बतावे मारे आए रहन, जाने हो? नहीं, नहीं, बड़ा ठीक किहे ते रास्ता बताई दिए, नहीं कहूँ भुलाए के वापस घर ही चली जाती। और हो देवी जी, खुश होइ गई नैहरे आई के? आय? कटाई दिउ नाक भली भाई। छोटवार नए नए मेहरारू भागे तो नीको लागत है, अब तू रिसिया रिसिया अइबू नैहरे, शरम नाई लागत ही तोरे। हम चाहे खुश हो जाई चाहे दुखी रही, तुसे कोनो मतलब बाटे? कलुआ, कुछ खाए वाए है बेटा? हाँ मम्मी, हम चाय वाय पिए ही। अच्छा ठीक है, चला तू बताइबो नहीं कि हो एको टोक। तो वैसा है मैडम, ऐसा ही सरसों कटान चालू है, चलो तैयार हो, चला जाए घरे। नहीं, नहीं, तू जाओ अपन सरसों वरसों काटो, अपन घर द्वार देखो। अब हम यहीं रहब, हमसे नहीं कोनो मतलब है तोरे घर द्वार से, जानो कि नहीं? अरे यार, गलती होइ गए, ठीक है, हुआ करत है घर मा, तू छोट छोट बातें के मुद्दा बनाइ लेत हू। हाँ। निरहू भैया, जब माफिये मांगे के रहत है तो गलतिया का करे करत हो? अबे तै नाई समझते, जब मर्दे मेहरारू में झगड़ा होइ जाए तो माफी मर्दे के मांगे के पड़त है, जान लो नियम लिखा है। मेहरारू कबो नहीं कही कि हमसे गलती होइ गई, समझे? हमार गलती नाई है, तब वो माफी हमही के मांगे के, हम जानित है। वो माफी ना मांगे तो का अपन घर तोड़ दीबे? वैसे आके बैठी रही, उनके का जात है? नाही तो अब घर टूट के रही, हम ना जाब अब, चाहे जौन होइ जाए। कलुआ बाबू, कल्लू, तै संभार मोर्चा रे, का होई? बप्पा, चिंता न करो, संभारे तो संभार लियब, बस यह है कि खाली नगदऊ लगी है। अरे ठीक है सारे, लई लिहे, जौन लेक होई 10-20 रुपया, जा भाग। बड़की अम्मा हो। का रे, हम मानब नहीं चाहे जौन होइ जाए। हम नहीं थोड़े है, हमें तो खाली एक ठो बात ही बतावे के तुम्हें। का रे? ई बड़के बप्पा के प्लानिंग रहा कि तू घर छोड़ नैहर में आए जाओ और नैहर में रहो। तोका कैसे पता रे? अब बड़की अम्मा बताई जब तो बड़के बप्पा के साथे नाइंसाफी हुई। बड़के बप्पा हमें पूरे 50 रुपया दिहिन हा और कहीं ना इन्हें कहूँ रोके ना, सीधे नैहर में लेके जाए। आय, ऐसन बात ही रहा रे, तो बताए काहे नाई? अब हम पूरा पूर 50 रुपया पाए रहन तो कैसे बताई दी? अब तो हम इनके मनसूबा पूर न होई दियब। अब हमरे समझ में आया है, ऐसा ही सरसों उरसों काटी जात है ना, ये सोचिन होए कि ये खा सकी जाए। अब बड़की अम्मा तहार मन जाने, हम काव कही भाई, हम तो कुछ कहब नहीं। अब कलुआ यनकै प्लान हम सक्सेसफुल नाई होए दियब। ई सक्सेसफुल का हुआ अम्मा? अरे मतलब सफल नाई होए दियब। अब तो कलुआ हम यही लागे चली थे घरे, यनकै प्लान हम सफल नाई होए दियब। अच्छा तो हम जानी पता नहीं कहाँ चली गई है, तो नैहरवे आई हूँ, तो अब रहो भाई नैहरवे ही हू, घर ही हू जान लियो। तो अब हम चली थे घरे। चल ले कलुआ, चल घरे चला जाए। सुखे तू रहबो कि तू चलबो? नाई, नाई, रुको तो हमहू चलबे, अकेले तो हम ना जाए दियब, एक बात तो जान लियो। अब हमहू चलब साथे। हम गलती किहेन, हमें तहार चेहरा देख के भांप लिए के रहा, ठीक है, कि हमरे आए तो कितना खुश हो।